कि तोहर प्यार होके पीपर के भूत राजा हो उतरत नइखे। अरे माई, जब बौरवाए देबू तो कैसे, हैं? कैसे बौराई गेहूँ तो कैसे उधरिया? काम धंधा में मन नाई लागत है तो इहे कुल होए जानी। माई नहीं कहे, इहे तना बाकड़ा नहीं तोर पास ही हम्मै आवे परा। बे हमारे जीजी, जब से हमरे सलोनी के बप्पा गए हैं ना हम्मै छोड़ के कमाए, तब से काहे काहे हमार मना वना लागत नाई है दादा। तनिको भर नाई लागत, चाहे केतनो वीडियो कॉल बात कैली, तबो नाई जानू जीजी। पता नाई काहे का होइगा बाटे, बुखारो उखारो नाई मालूम चलत है। अब कहाँ ला जाए, एक दिन देखा उखा के दवाई ले दी, का होइगा दादा हमरे। बुखार के दवाई नाई माई, हाँ, तोहर खाली गोरायपन, गोरायपन हुआ बौरवाए बाटे, हाँ। अब काम करा करा, कुल तबियत पानी ठीक रही जानी। हमारे जीजी कुल बात छोड़ा है, का एक गाना गाय दिया तो इनके तो दुनिया के वक्त ही आई जरा जरा के। यही नाते हम गाय तो इतना तुहिं से कही लकी गावा बजावा नाचा जानी। हमरे बतिया के, हमरे गाना के हर बतिया पुहे निकलता, हर गाना पर कुछ न कुछ आंकड़ा निकालत रहते हैं। जरा जरा के देह जर जाता हमार जब क्या उल्टा सीधा बोल देता है। और देखा तू हमारे जीजी, जाने भगवान एकदम सहिए सहिए कुल खा ढारे, एकदम खाली छिलका छिलका बा, दनवे कुल खा ढारे हैं। गजब एक्को चीजिया नहीं छोड़त हैं जीजी हो। अरे जनते नहीं वह भतरा काटी एक्को चीज जो छोड़ दिया दादा, मटर रहा पूरा कोहा भर खाए खुद ढारी, आलू खा ढारी, हाँ इहो नहीं बचत है दादा, इहो नहीं बचत है, बकड़ाओ नहीं बचत, उनके पेट में इतना आग लाग है दादा। पेट हो कि इंडिया गेट है, पाव भर के है नहीं, बित्ती बित्ती भर के, और कितना गजहरवन खानी खाए नहीं, जरा जना ही का। अरे जीजी, अबहिन का, जोन्हरिया बुआवा, लौकिया बुआवा, सब्जिया बुआवा, तो हमारे जीजी दिना रतिया मर जाए परी रखावत रखावत। दिना में तो हई का के चिरई चिरंगन से, और राती के लिलगा, बड़ैला, स्याही, दुनिया का ही हमारे जीजी, दुनिया का। अरे जानी नहीं, अब की जैसे बोए जाई, जिराई भोए, तैसे खटिया बिछाए देब, अब बूढ़ा के पठाए देब, कह देब, "बूढ़ा हो, मचाना गाड़ देब, यहीं खाना पानी कुल दियत रहब, हाँ, अहीं बूढ़ा रखाई, ठीक है?" उनके ड्यूटी लगाई थे, बहुत वह बौराई गई, खाली घरे रही है तो देखो घरे नहीं है, ई नहीं कहीं कि ला तूर ली है, तुरवाई ली फटाक से खेते में से लाए पतोहिया, हाँ। घरे रहिए तो घर दुआरिया दिहे। अब फोन आ जाई बिटिया का या निकी पतोहिया का, अरे दादा रे दादा, लइके उड़ी रही हैं यह कुल घर के पतोहन के। हाँ, दुनिया का नक्शा बनाए बनाए हैं, दुनिया का नक्शा बनाए बनाए बूढ़न की एम्मे में से ओम्मे लगावत हैं। अब काम करे के दाई इनके कुल कुल गत है जाता बूढ़न चौका। हाँ, घुघटारी कहाँ बरे ललकी? अरे हमारे जीजी, जिन पूछा, उनके लीला बहुत ही अपरंपार है। अरे मर्दे फोन आ है, घर में हैं, बतवात हैं, यम्मे वम्मे दुनिया भर के बकवास जानी। हाँ, बोलौली है, तब कहीं, "अरे चलो अब हम आई थे, अब रुक जाओ, हमार है बा, बस वो दुनिया भर के नखरा पड़ी।" हम कहन का हमसे लेवा देवा का जाने जीजी, हमरे जितना सफरी करब, नाई तुर पाइब, चली जाब हम। का करे, हमके पीछे जरे मरे जाई। ए ललको हे, ई मेर कहे नाई चल जाई दादा हो जानी। हाँ, जब तक तूर नाई होई ना तब तक जाए नाई देब। हाँ, एका तो सपने में ना सोचू कि चली जाबू जानी। हाँ, बहुत सब होशियारी करत है, हाँ। अब एकर पकौड़ी बनाए दियब तो हम चिकही के नाई पाएब, हाँ। सब चाय के साथे वैसे दू दू ठी लइके खाए ढारी पते नाई लागी, हाँ। अब बड़की जीजी छनते रह जइहें, छनते है। हाँ, सब खावा करी, वो कहा बा, मुँह न पिराए तो पेटवा न भरे, पेट न भरे तो मुँह न पिराए, उहे वाली कहानी तोहरा सबका है। उन्हों घुघटारो का आवत है, हाँ, जान के ये करम नहीं छोड़ब। दिन भर न जनी कहा भतारे से बतवइया है, जरा जना ही के हमारे एक झिनकू के बप्पा हैं, जाने भगवान, दिना में एक बार फोनवा कइ के नाई राजी रहतन कि हाँ, तू खनवा खाई को नाई खाई हो। यही नाते हमहू नाई करत हैं। जब भी फोन आवला, उठा के बुढ़िया के दई थे, "तहले बू बतुआ अपने बेटवा से, पूत से, हैं, सारे के।" अपने माई के हाल चाल पूछ ली है, हमें कहीं हम लिए बना के फोनवा चली जाते हर बार। दहिजरे के पोता नहीं क्या बहुत। बस बियाह से पहिले बहुत मुहात रहन, बहुत मुहात रहन। हमार वह, हमार ये, तू यस करब, यहाँ ले चलब, वहाँ ले चलब, ई खियाइब, वो पियाइब। और जब शादी बियाह होई के तब राम जाने हफ्ता में एक बार नहीं कहूँ लेके जाते कि ला गोलगप्पा के बहुत शौकीन रही, नैहर में बहुत गोलगप्पा खात रही, हर बजरिया गोलगप्पा जाए खाए। हाँ, वो कुल नहीं उनका सूझत, खाली उनका छूट दे दिए ही नहीं, ना तो ज्यादा बौराई गए हैं। हाँ, जौन दिन ना धई के चापब ना, वह दिन सुधर जइहें सारा। अरे बड़की जीजी, हमरे बड़कनों की मेर ना करो दादा। बड़कनू बहुत सुतार हवे, ठीक है? और ज्यादा गेर में ना लेवा करू, जानू? तू जिज्जी बहुत गेर में लिया तू हमरे बड़कनू के, हाँ। कहा बड़कनू, हम फोनवा के कहा कह दे बड़कनू, ऐसे बड़की जिज्जी कहत रही। कहत है ना, गोरहरका अगर बताए देबू जाना भगवान, ये करम नाई छोड़ब। हाँ, पहले से बताए दी हमरे बारे में ना, कि ऐसे कहत हैं बड़की जिज्जी, तोहार देख लू कवन गत करब। होलिया उते बाटे, होलिया में लथियर लथियर यह मेर रंग लगाई, यह मेर रंग लगाई, तो तुहें के पहचान नाई पइहैं, हाँ, हमार देवरू नाई पहचान पइहैं, हैं, कि हमार की हो क्या नाई हुआ। अरे जिज्जी, मजाक करत हूँ, तू ज्यादा हाइपर हो जाती, सोचे लागत हूँ, हैं? हम तो मजाक करत हैं, देखी तोहार रिएक्ट कौन मेर रहत, लेकिन तू जिज्जी बहुत रिएक्ट करत हू। बड़कनू तबे तुमसे परेशान हो जाती, तबे फोनवा पनिया नाई करते, जानी? भक, भतरा काटे नहीं क्या, का दहिजर के पूत फोन करिए तब हम जियब, हैं? का फोन करत हैं, हम नाई करत हैं तो हम जियत नाई है? जियत है, खात है, पहनत है, ओढ़त है, कुल करत है, हैं? तरसे में तरसे, हम नाई तरसे ही बतुआए बिना, ठीक है? हमारे दू ठे लड़का बच्चा हैं, लड़का बच्चन पे ध्यान दी, खेत बारी बाटे, खेत बारी से है जी, दुनिया काम हम्मा वैसे रहा था, तोहरा सब खाने सख्तियार नाई है कि जंगर चुअर होई के जाए घर में घुसर के बतुआई जाती। अच्छा हे हमारे जिज्जी, तूर ले चला फटाफट, सजो हो जाता है, खाना पीना बनावे का है। वही हमरा सब तूरा जाए, जिया नाई तूरत बाटे, ते खाना पीना ही बनाई जानी। आज बूढ़ा बनाई है, घुघटारो बनाई है खाना। नाई बनाए तो नाई बनाए, चाहे जवन गति हो जाए, हम खाना नहीं बनाई जानी। हमहू जिद्दी है, मने हो देखा दादा, हमरा सब काम करत करत मर जाई। और वही पूरा निराक आयन है, फिर एका काटन लाग दुआरा धारन, आधा तूर होत है, और केहू के पते गम नाई है, खेत बारी का उनको भर चिंता नाई है।